बच्ची कौने काम धंधा में लागी परी, आज अपनी सास का ध्यान नहीं दिस कि सास यहाँ बैठी झुरात है, पेटे में तहिने से चूहा कूदत ही। बता, बता भला, हमार महतारी हियाँ भूखन मर रही, अब का जानी का करती भौजी। देखा बहिनी, हम लाइत बलाइ के। भौजी रे! अरे बस नंदरानी, बस लौटा ही रहे ना है, काहे गुस्सातू है? गुस्साई ना तो का करी भौजी, हमार महतारी हियाँ भूखन मर रही, अपना का जानी कौन काम धंधा करे में जुटी है। हमारी बिटिया कतनी मोहात, हमार ख्याल रखा था। किंचा भदियार होई गई कि वही मइहाँ। अरे हम कहन ला कटोरी कटोरा सब धरे रहे झूठी, हम कहन ला धोए डारी तो फिर अपन साथे सब जने खावा जाए। हमारे अम्मा कहिया आज के बाद खाना कहिया दियार ना होते हैं, बताई दी ना, ख्याल रखा कर हमार महतारी का। चलो आज अच्छा बिटिया, हमरे साथे बैठ के तू खाई ले। हले सासू अम्मा, अच्छा खाई ले, हम पानी ले आई। अरे अम्मा खाई जाती है लागे, हमहू के निखार दिया, हमहू जाई अपन काम पा। बैठत जा, निखार दई। छोटकऊ कहाँ गए? उन्हों बैठ जाए, उन्हों का निखार दई, खाई ले। किंचा भदियार होई नहीं है माँ, नंद हमारे ऊपर राशन पानी लेके चढ़ी गई। का भा अम्मा, खाती नहीं खाना? का भा बहिनीवा, काहे मुँह बनाए चूनी चोकरा के नहीं है? काहे गुस्सानी? अरे देखी नहीं ले तू भैया, हैं? महतारी का हमारे ख्याल ना रखे के चाहिए। जब सुबेरे टेम से उनका खाना जौन है वत्ते टेम बंधा है कि 9 बजे मिल जाए, तो काहे नहीं देती? काम धंधा करन जुटी भौजी, खाना बनी गए, अम्मा हियाँ बैठे वनाथ, इन्हीं के दई दिए तो खाई लिए। वही के ऐसन बीपी ईपी लो होई जात है, टेम टेम से अपन खवाए पियाए रहे तो वही के ती शरीर होई। लेकिन कहाँ ध्यान दिया है, वही तो वनाती है ना कि महतारी हमार जल्दी से मरी जा, छुट्टी मिले। अच्छा ठीक है बहिनी, तो टेंशन ना ले, आज आवे तो बहिनी वही का थोड़ा डांटी धमकी दई। हमार महतारी कहिया टेम टेम से खवइहे पियइहे ना, तो हमार महतारी ऐसे चली और कमजोर होई जाई। हले खाई लिया बेटीवा का बाप। कही रे, एक बात बता, जब हमरे अम्मा कहिया 9 बजे खाना हमेशा हरदम हरदम खाए लिया, तो क्या काहे नहीं दी है? हैं? लापरवाही करत है, मनावत कि हमार महतारी कमजोर होई जाए, बीमार पड़ी जाए। अरे नाही, ऐसी कौनो बात नहीं, दुठई कटोरी गिलास धोआवे लागे ना, हम कहन सब जन के साथे फिर परसी खवाई, जौन है कि थोड़ा जौन है कि थोड़ा जौन है, थोड़ा जौन है का, आय? आज के बाद खाना बन जा, सबसे पहले मैं महतारी खाना दियो, सबका दियो, कटोरी गिलास चाहे परी रहे, सब काम बाद में। चलो ठीक है, सबसे पहले दे, अब काहे टेंशन लिया था? हम तो खुदे सासू अम्मा का सेवा करित, काहे नहीं करित है? का हम नहीं ध्यान रखित है? तुम्हें पंचन के नजरन में यहाँ खाली लागत है। पूछ लिया सासू अम्मा से, जरा सा हाथ पाँव पिराए लागत कि तुरंते तेल मालिश करे लागित, लइके बैठ जाइत है। नहीं, नहीं, ये तो बात सही है। तुम्हारा पंचन का जौन फर्ज है करत, लेकिन हमार पतवाहो खैर सेवा पानी करत, ऐसा नहीं ना, खूब सेवा कर दिया था हमार पतवाहो। देख ले, सासू अम्मा खुदे कहिन कि खूब सेवा कर दई थे। अच्छा ठीक है बहिनी, वहाँ गुस्सा शांत कर ले। नंदा रानी, तुमहू के लाई दुई कौर, तुमहू साथे सबके खाई लियो। नहीं, नहीं, हमका नहीं खाए, हम खाई लिया बाहर समोसा वमोसा कॉलेज में। हमका नहीं खाए के तहारी वहारी, हम अपन जौन है कि खाई लिया। चलो ठीक है, खाते नहीं पूछे तरह तुम खाते नहीं ना खिचड़ी तहारी, रोटी सब्जी बनाए हैं, खाई लियो खाए खोए तो। अब इनका पंचन का सबका तहारी खाए का मन रहा। अरे हमका कहे न कि कुछ नहीं खाए का। भैया हमका 100 रुपया दे दियो, कॉलेज जाबे तो हम खाई लेब। ठीक है बहिनी, ले लिहस, तोरे खातिर त जान हाजिर, हमारे एक अकेले बहिनी। ले लिहस बिटिया, तो का भैया दे दे पैसा, खाई लिहस कॉलेज में यहाँ लेके। चाउमीन वाउमीन, समोसा चाट जौन खाए खोए खाई लिहस। ठीक है अम्मा, हम खाई लेब। अच्छा है अम्मा, खाई लिए तो तुम पंचे खाई लिए तो हमका पैसा वैसा दे दिए भैया, हम हो जाई कॉलेज। पैसा ले ले बहिनीवा, ले। हले बहिनीवा, 100 रुपया। चला अम्मा, पैसा पाए गए, हम जाई कॉलेज। ला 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 ला, ला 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 ला। बिटिया हमारी बड़ी खुश होई जात, पैसा पाई जात। का करे के अम्मा, अकेले माँ बहिनी कॉलेज वालेज पास कर लिए, यही साल बीए फाइनल है अपन, फिर एका बियाह वियाह धूमधाम से करा जाए। हाँ बेटवा, अपन लड़िका वड़िका देखा शुरू करो बहिनन से, ढूंढत ढांढत साल 2 साल होइन जात ही। अरे यार सचिन, तेज तेज लई चलो बाइक भगाए के, जल्दी से कॉलेज पहुंच जावा जाए। अरे यार, लई चलना नहीं, बहाने तुमसे थोड़ा बतलाई के मौका मिल जाए रहा। अरे यार, ई बताओ, अत्ते दिन से 2-3 साल होइ गए हम लोग के बात बात कही, बियाह वियाह करिहो कि नहीं हमरे साथे करिहो? करबई काहे ना, तुम्हरे घर वाले रिश्ता लइके अइहें तब बहने तो करबई। अच्छा, रिश्ता लइके आवे के परी? चलो अच्छा ठीक है, अगर ना हमरे घर वाले लइके रिश्ता आवे, खाली जौन है हमहीं चले आई तो बात बन जाई? नहीं भैया, हमरे घर में रिवाज है कि लड़िका का महतारी बाप जरूरी है, ना महतारी बाप हो के तो भाई भौजाई हुई, कहू तो बड़े मुहाबई करे। अरे यार, हम बड़ियन हन का, कौनो छोटी बच्चा नान का लड़िका है ना? हाँ, हाँ, तुम्हार माना जाई, तुम तो लड़िका आबई करो। कहू तो बड़ा बुजुर्ग गार्जियन हुई। लड़िका शादी करे गर्ज हुआ, खुदे हमरे दुआरे आवे, हमरे अम्मा पापा से मिले आए, हमरे भैया भौजिन से मिले आए। चलो अच्छा, हम जौन है कि अउबे फिरी अपने भौजी हुनका लइके, ठीक है? अउ का का दिया है तुम्हरे भैया होरी, गाड़ी वाड़ी दिया है कि ना दिया है? अरे गाड़ी वाड़ी दिया है, काहे ना, अकेली बहिनी हन, गाड़ी ना दिया है भला? जौं कहियो जौं गाड़ी देवाई दियाब। चलो फिर ठीक, अकेली बहिनी हो, पैसन की कमी नहीं ना भाई, तुम्हरे बाप महट्टा रहे तो दियाबे करिहे सब चीज। हाँ, हाँ, दिया है, काहे ना, लइके तो आ एक बार, तुम्हरी तो आखिर खेती पाती पूछी जाई, घर दुआर। अरे यार, हमें तीन मंजिल का घर बना, 10 बीघा खेती है, का चाही? अकेल लरिका हमहू हन, अपन आराम से जौन है कि कमावे खावे, छोटी मोटी नौकरी कौनो कर लीन जाई। हाँ, हाँ, बढ़िया तो है, ठीक है, आइ जाए रिश्ता लइके। लव मैरिज, मान जइहैं तुम्हरे भैया होरी? अरे हमरे भैया होरी, हमार अम्मा होरी, हमार सब बात मानत, अत्ता मुहात ही हमका, जौन कहबे करिहैं। चलो ठीक है, फिर काल्हिन आइत है। हाँ, हाँ, ठीक, आइ जाओ, फिर हम बताइ देबे अम्मा उनसे कि केहू देखवार आवे वाला। ठीक है, ठीक है। हम बानी एमए बीए पास हो, अनपढ़ मिल गई बीबी। जब हम मांगेली पहिरे का टोपी, जब हम मांगेली पहिरे का टोपी, जब हम मांगेली पहिरे का टोपी, दौरे खियावे वह लइके रोटी। होई गए हमरे संग घात हो, अनपढ़ मिल गई बीबी। होई गए हमरे संग घात हो, अनपढ़ मिल गई बीबी। हम बानी एमए बीए पास हो, अनपढ़ मिल गई बीबी। हम बानी एमए बीए पास हो, अनपढ़ मिल गई बीबी। पतोहिया रे, बिटिया नहीं आई अबे कॉलेज से? नाही त सासू अम्मा, अबे त नहीं आई, टेम होई गए संझा आवे वाली त। अरे काहे टेंशन लेतू सासू अम्मा, अब नंदरानी कौनो छोटी बच्चा थोरे हैं, कॉलेज जाती हैं, बड़ी सयानी होती होइहैं, सखिया सहेलिन मा चार मा परिन जात सब कहू, कॉलेज से निकरती खाए पिए लगती होइहैं, देर होइन जाती हैं। अरे पतोहिया, टेंशन होए लागत है, अब बिटिया सयान होई गए, बड़ी होई गए है, यही तो टेंशन है। अपन शादी बियाह कर दिए, ज्यादा घर मा बैठा ठीक नहीं ना। का री अम्मा, काहे टेंशन लेत, आई तो गए ना। अरे बिटिया आई गई, बड़ी टेंशन होए लाग रहा है, संझा होए वाली, अंधेर होए वाला। अरे अम्मा, बहुत इंपॉर्टेंट बात करे का, आज कहू से मिलावे के तुमका। कैसे मिलावे के बिटिया? पहिले बता भैया कहाँ? भैया आवे वाले होइहैं, संझा होई गई कामे पर से। ए अम्मा, जौन हम कहबे करी है, हमका तो मुहात मानत है ना, हमार तो सबे बतिया मानत ही। का कहिया बिटिया? अरे जौन कहे के होए साफ साफ बता। सचिन, भीतरे का आई जाओ। ठीक, आइत है। ई कब आए बिटिया? अरे अम्मा, तुमसे का छुपावे खाई, ई हमार जौन है कि हुए वाले हस्बैंड आही, तुम्हार हुए वाले दामाद आही। का कहे बिटिया? हुए वाले दामाद आही? ऐसे कैसे हुए वाले दामाद आही? ना कहू बातचीत भय ना कुछ। अरे अम्मा, तुम नहीं बातचीत करे तो हम तो करी थे रोज बातचीत। आज 3 साल से कॉलेज जाई थे, हमरे कॉलेज के साथे, हमरे साथे पढ़त हमारे बॉयफ्रेंड आही, इन्हीं के साथे हमका शादी बियाह करे का। अरे लेकिन नंदरानी, ऐसे कैसे शादी बियाह करे के? इनका नाव गिराव, खेती पाती, घर दुआर सब पता की हो है? उ सब जिम्मेदारी भैया हुनके है, हम इनका पसंद करे हैं ना, उ का करे कहीं। घर दुआर खेती पाती सब हमसे मतलब नहीं न, अब हमका इनका छोड़े के थोरे है। अरे पतोहिया, ई कैसन बात कही रही हमार बिटिया? अब हम का करी सासू अम्मा, बढ़ावा तो तुमहू खूब दिहे हो, अब इमा हम करिन का सकी था भाई? अब चाहे खेती पाती हुए नहीं, चाहे घर दुआर हुए कि ना हुए, अब इनका बियाह इन्हीं के साथे जब करे के तय करे हैं, तो फिर अब करी का सकत हम पंचे? नहीं तो भौजी, तुम हमार खुशी नहीं चाहतू है? अरे बच्ची, वस बात नहीं ना, खुशी तो हम तुम्हारी चाहित, तबहिन तो कहित है कि घर दुआर खेती पाती के पता करे के चाही। अरे जानवी, बताओ ना, ध्यान नहीं का तुम्हारे? बतावा रहा है थोड़ी देर पहले आज दिन मा, हमरे जौन है तीन मंजिल का मकान बना है, 10 बीघा खेती है। अरे हाँ सचिन, हम तो भुलाइन गए ना। अम्मा सुन लियो, भौजी सुन लियो कानन से, इनके जौन है 10 बीघा खेती, तीन मंजिल का मकान बना। अब पता करो चाहे ना करो, ये अपने मुँहे खुदे बताए रहे सच्चाई, का हुआ झूठ बोली हैं, हमसे बहुत प्रेम प्यार करत ही। अब भैया हुए, अब हमार बियाह तय त्वारा कर दियो, अपन जौन है जाई हमहू अपने ससुरिये। बेटवा, झूठी तो नहीं बोलत हौ, सही बोलत कि हमरे 10 बीघा खेती, तीन मंजिल का मकान है। अरे माता जी, हम काहे झूठी बोलबे? अपनी जानवी से हम बहुत प्यार करीत हैं, तो हम झूठी बोलबे उनकी खातिर? अरे तुम बेटवा जानवी से प्यार करत, तो हमहू तो प्यार दुलार करीत अपनी बिटिया से। हम नहीं चाहित कि हमारी बिटिया की जिंदगी काल का बर्बाद होइ जाए। अरे माता जी, काहे लिए इतना घबरातू, परेशान होतू? अगर आप लोगन का यकीन नहीं तो हमरे गाँव जाए के पता कर लियो जाए, गाँव का नाम बताई द्याब। अब तो सुन लियो सब जनी, अब इतना प्रूफ दे दिन, गाँव का नाम बताई दिया है, पता कर लिया जा, तबहिन संकियानी हुई। हमका बियाह तो इन्हीं से करे का, चाहे इनके पास कुछ न हुए, इनसे हम बहुत प्यार करे, ई हमसे बहुत प्यार करत ही। जहाँ प्यार है वहाँ ई धन दौलत जायदाद माने नहीं रखत है। अच्छा बिटिया, भैया का तोहरे आवे दिया संझा का। अब इतनी अकिल नहीं न कि अपने हुए वाले दामाद के कुर्सी उर्सी मंगाए के बैठाई देई। जा रे पतोहिया, जा कुर्सी उर्सी ले आ, जा बैठ जाए। अरे कहीं नहीं, कुर्सी धरी सरकाए के दई धबे। अरे लो, हम तो ऐसे ही बैठ गए, हमका कुर्सी उर्सी ना चाहिए। आप लोगन के साथे हमका अच्छा लागत है, जब आप लोग जमीन में बैठे हो तो हमहू बैठ सकित है। हम बड़े सीधे साधे साधारण आदमी हन, सादा जीवन उच्च विचार। रहै के धरतीन पै हैं, कौनो आसमान मा थ्वारे उड़े का है, क्यों नहीं भाभी जी? देख लिया भौजी, कतने अच्छे हमें हुए वाले हस्बैंड हैं, किंचो घमंड नहीं न कि हम ससुरारी में हैं तो हम जमीन में न बैठी। बियहवा नहीं भा, ससुरार ससुरार पहिले लगाए ही। अरे भैया, का जाए दिए तो एक बार बात तो कइ लीन जाए। अरे अम्मा बहिन, का लीजिस आई गए, तोरी खातिन समोसा लाए ना, गाड़ी के डिब्बी में धरिया है, डिग्गी में यहाँ अपन निकाल ले जाए। अरे भैया आइ गए, वाह, तुम्हरे इंतजारे रहा। का बात है बहिनी, वहाँ ई बेटौना को आए? अरे दादा दादा, हमार बेटवा का कही अब? अरे भैया, ये तुम्हें हुए वाले बहनोई आई ही। बहनोई आई? ऐसे कैसे हुए वाले बहनोई आई? न इनका नाव ग्राम पता, घर दुआर का न चीन्हा न जानी परिचय। अरे भैया, इन्हीं के साथे हमार बियाह कराई दियो। इनके तीन मंजिल का मकान है और 10 बीघा खेती है। हमरे साथे कॉलेज करे हैं, अपन छोटी मोटी जॉब कर ले हैं, हमार पंचन का जीवन पार होइ जाई। ऐसे कैसे इनके साथे बियाह करा दे बहिनी? तो पगला वगला गए का? हैं? न हम जानी इनके बैकग्राउंड का, न जानी गाँव के राव, ऐसे कैसे हम बियाह कराई दे? अरे भैया, आप टेंशन ना लियो, आप हमरे गाँव में जाओ, अच्छे से पता करि आओ जाए, घर दुआर, खेती पाती, सब सच्चाई जौन रही हम बताई दीना। हम जानवी से, आपकी बहिन से बहुत प्यार करी थे, ई हमसे बहुत प्यार करती हैं। एक खातिन ई लाइन है हमसे सबसे आप लोगन से मिलावे, बातचीत करे खातिन। हम लोग आज 3 साल से मिली थे। हमका यह रिश्ता मंजूर नहीं ना। लेकिन भैया, इनमा कमी का है, ई तो बताओ। ई बीत का लड़िका आखिर तुमहू तो ढूंढ के करी हो। तीन मंजिल का मकान बना है, 10 बीघा खेती, अकेल लड़िका है, आ नौकरी चाकरी करी है, पढ़े लिखे, और का चाहिए? भाई साहब, आप टेंशन ना लियो, हम आपसे दान दहेज भी न मंगबे। अब भैया, इससे ज्यादा कौन प्रूफ चाहिए? जब हमार हुए वाला आदमी, हमार हुए वाला हस्बैंड ना आपसे दान दहेज मांगी रहा है, खाली हमका मांगी रहा कि अपनी बहिनी का हाथ दे दियो, बस। और का चाहिए? ओके पास सब कुछ है, दान दहेज भी ना चाहिए। आप काहे लिए परेशान? हम खुश रहबे इनके घर में। हमका ई लड़िका के बातन में सच्चाई नहीं लागत, एके इरादा हमका ठीक नहीं लागत। आखिर काहे तुम्हरे पाछे पड़ा है? जब इतना सब कुछ एके घरे दुआरे है, तो का एका दूसर लड़की न मिली है? अरे हम कहेन ना भैया, प्यार नाम के कौनो चीज होत है, प्यार करी थे एक दूसरे से तो कैसे दूसर लड़की कर लई है? और फिर हमरे अंदर कमी का, हमें शकल सूरत में कमी का है? हमका कुछ ना चाही भैया, बस जानवी का हाथ हमें हाथे थमाए दियो, हमका कुछ ना चाही, जानवी का हम नहीं छोड़ी सकी थे। देख लिया भैया, इसे ज्यादा का प्रूफ चाहिए? हमार हुए वाला पति हमें लिए कतना रोए रहा था बहिनो, गिड़गिड़ाए रहा था बहिनो, तुम्हरे दया नहीं आवत ही? भैया, हमका कुछ ना चाहिए, बस जानवी चाहिए, जानवी। अपनी बहिन का हाथ हमरे हाथे थमाई दियो। लागत है थोड़ा सच्चाई, लागत है इनकी बातन में यहाँ इतना रोए रहे, गिड़गिड़ाए रहे तो। अरे भैया, अब तो मानी जा, दया नहीं आवत है, हैं? हमसे प्यार प्रेम करत ई खातिन देखा रोए रहे हमारी तई। अउ कौन तुमका प्रूफ चाहिए? इसे बड़ा प्रूफ होई सकत कुछु? तो का कहत रे अम्मा? अरे बेटवा, जब इतना प्यार प्रेम एक दूसरे दोनों कर रहे, रोए रहे, तो फिर का करियो? बियाह करवाई दीन जाए और ना करवाई हो तो पता चले इनका अंते करवाई दीन जाए जबरदस्ती, तो मनो ना लागे, ठाड़ी ठाड़ी भागे होई होई नइहरिया, भागी ठाड़ी हुए तो फायदा ही का? चलो अच्छा, तुम दोनों जने परेशान न हो, हमका यह रिश्ता मंजूर है। चलो भैया, फिर अपने घर में बताओ, अपन बारात वारात लइके आवत जाओ, फिर बियाह की तैयारी कीन जाए। ठीक है भैया जी। तुमका पता है जानवी, यहाँ जौन कोठी, यहाँ जौन हमरे बगल मा बनी, यहाँ हमारी आए। ओ, कितनी प्यारी है नाइस कोठी। आ हमार बहुरिया, धीरे धीरे पैर रखी के अपने शुभ पैर घर के आंगन में धरो, घर की लक्ष्मी है तुम। आज से यह कोठी तुम्हारी। अरे वाह, इतनी बड़ी कोठी में रहे का मौका आवा। देख लिया, इतना बड़ा तो तुम्हारा घर नहीं ना। हाँ, घर नहीं बनवाइन ज्यादा, लेकिन खेती पाती, गहना जेवर, पैसा कौड़ी, बैंक बैलेंस बहुत हमरे हियाँ है। चलो आओ बहुरिया, धीरे धीरे भीतरे का आओ। बिटिया रहत रही हमार, हो जाता सबेरे सबेरे सबका खवाए लागत रही, आफत करे रहत रही कि अम्मा का खाना दिया, अम्मा भुखानी, चाह दिया, सब ध्यान करे रहत रही। अब चली गए माँ बिटिया कल ससुरे, आज बड़ी याद आई रही अपने बच्ची का। का सासू अम्मा, बड़ी परेशान लगतू है? लिया चाह बनाए के लाइन, पी लिया तो फिर रोटी दाना बनाई। हमरी आज बड़ी नंद का याद आई रही कल जब से विदाई भई। अब रहती रही, गुस्सा जरूर होती रही, लेकिन नीकई बात का कि हमरी अम्मा के चाह पानी, नाश्ता पानी दियो, खवाए लगती रही, लेकिन ठीक है रहा, कम से कम केहू तो रहा घर में खवाए वाला। बड़ी याद आवत अपनी नंद के आज, बहुत अकेल नंद रही, बहुत प्रेम करित रहन हमहू। चलो बहिनी, जहाँ रहें खुश रहें, अपने मन मर्जी के बियाह करिन, बस खुश रहें। अरे नाही नंदोई जी, तो हमका जब रोआवे लाग तो हमरे बड़ी दया आई, लागत बहुत सच्चा प्रेम प्यार करत ही। लिया सासू अम्मा, चाह पी लियो। अच्छा। हाँ रे पतोहिया, जा तोहू पी ले जाए। पीबे अम्मा, बिटिया खातिन दूध बनाई देनी पलाव में है तो पी लिहा सासू अम्मा, टेंशन ना लिहो। दुयो को रोज बीत जाए तो पठाई फिर तुम्हारे बेटवा कह दे जा आनी लाव जाए। हाँ रे पतोहिया, आना पठौनी तो करवाइन का है। वाह, हमार ससुराल कितना बढ़िया, कितना अच्छा तो हमार रूम है। माय डार्लिंग जानवी। अरे आ सोचिन, तुम्हरे इंतजारे करित रहन। हमार मन नहीं लागत रहा, हम सोचे रहन केहू देखात नहीं, इतनी बड़ी हवेली कोठी है, लेकिन इमा केहू देखाते नहीं। सासू मम्मी पता नहीं कहाँ चली गई। हम कहन कि जौन है कि केहू नहीं देखात, हम अपने रूम में आके बैठ गए नहाए धोए के। हाँ, हाँ, अब मम्मी उम्मी कहूँ जौन है कि अपन व्यस्त होइहैं, और जौन है काम तो रहता है शादी ब्याह घर मा। भैया का फोन आवा रहा है, पदफेरे के रसम कहिन कि नहीं आवे कहिया। अरे हाँ, हाँ, वो तो करवाई जाई, लेकिन एक बात बता यार। हाँ सचिन, का बात है? अरे यार, हम चाहे जितना कितना मना करेन है कि हमका दान दहेज मा कुछ ना चाही, तो तुम्हरे भैया भौजी अम्मा होरी इतना कंजूसी करिन कि कुछ वो नहीं दिहिन, थोरे बहुत सामान दई के भेज दिहिन। का तुमका प्यार नहीं करत भी पंचे? अरे नहीं यार, ऐसे कैसे बोलत हो? प्यार प्रेम बहुत हमें भाभी भी करती, हम भले चिल्ला देत रहन, लेकिन भाभी तो हमसे कुछ बोलती नहीं रही। हमें भाभी बहुत करती, हमें भैया बहुत करत, हमें अम्मा बहुत करती। तो फिर कुछ दिहिन नहीं, हम भले मना कर दीना कि हमरे सब भरा जरा है, लेकिन जौन फर्ज है उनका दिए के चाहत रही थोड़ा बहुत सामान। सुना है कि 20-25 लाख का यहाँ जौन है तुम्हें पापा जी मास्टर रहे कमाए के धरी गए, तो का तुम्हारा हिस्सा नहीं वो पैसन मा? अरे कुछ नहीं तो कम से कम 8-10 लाख तो दइन देती वही मा, आए 10-15 लाख हुई धर लेती, आधा हिस्सा है तुम्हरे भाई मा बहिनी में दोनों जने में। अरे हाँ यार सचिन, हम तो ये दिमाग ही सब नहीं लगान कोली। तुम्हें प्रेम मैया हम बस तुम्हें देखात रहे हो। अरे नहीं, हमका ना चाहिए वो तुम्हारा भैया पैसा कौड़ी, तुम्हरे भलाई के लिए कही थी कि अपन तुम्हरे नाम जमा होइ जाई, आखिर तुम्हारा तो आधा हिस्सा है। इतनी खेती पाती सुना है 10-15 बीघा, वही मा आधा हिस्सा तुमका चाहत दोनों बहिनी भाई मैया, आए काहे नहीं चाहत? तो फिर का करी यार, हम तो ये सब कुल के बारे में हम अकेले नहीं बातें नहीं करेन कहियो। तो अबे पदफेरा के रसम मा जायो तो कह दियो कि हमका आधा हिस्सा चाहिए पैसा कौड़ी में खेती पाती में, ऐसे थोड़े होत है कि छूछे झन नाई दिन विदा कर दिहिन बहिनी का। और कहतो रहे गहना जेवर खूब है कई तोला हमारी अम्मा के पास, तो गहना जेवर मा यहाँ हिस्सा लियो। गहना जेवर तो है ये, रानी हार बहुत जौन है कि बड़ा है सोने के, हमारी भौजी जहाँ जाती जहाँ पहिर के जाती हैं। तो फिर सोचे वाली बात है कि भौजी तो महारानी बन के घूमी रही है, तुमका ऐसे न जौन है भिखारिन बना के भेज दिहिन, हैं? एकदम सही कहे बात यार सचिन। आखिर पैसा कौड़ी में आधा हिस्सा बटौबे, गहना जेवर में बटौबे, खेती बाड़ी में, तो हमारे आगे वाले आने वाले भविष्य में हमारे बच्चे होइहैं तो कम से कम उनके जौन है कामे तो आई। बतावा भला, हमका भैया होरी खाली बस प्यार प्यार से, प्यार प्यार से पेट भरे रहा थी, अब दिहिन नहीं ना आधा हिस्सा कुछ। वह तो हम कहा कि भाई तुम्हें भलाई के लिए कही, तो हम कहेन कि हमका ना चाहिए कुछ। मतलब एक बात जस आए रही, जस बता दी ना तुमका, अब आगे तुम्हारा काम तुम जानो। बाकी कौनो कमी थोड़े तुम्हारे लगे, इतनी बड़ी हवेली है, हाँ, खाए पिए का है सुख, पहिरे वाढ़े का सुख है, लेकिन फिर भी जौन हक है तुम्हारा वो तो लिए इनका चाहिए, अपन अधिकार थोड़े जौन है कि कहू का दिए के चाहिए। एकदम सही बात कहे, बस पदफेरे के रसम में जाई तो फिर इनसे बतलाई सबसे। हरिया पतोहिया जल्दी जल्दी बनाए ले, बस अउते होई तोरी नंद। हाँ, हाँ सासू अम्मा, हमारी नंद कहिया फरा बहुत परसंग आवत, वही खातिर उन्हन के पूरा खाना मन परसंग का बनी रहा। आज हमसे ज्यादा तो हमारी पतोहिया का डबल खुशी। ये हमार बच्ची आई गई नंद रानी। आ, आ बिटिया, हमरे लगे बैठा आए। हाँ बिटिया, तुमसे भेंटाए लई। मोर बच्चा, देखे का आँखी तरस गई, चारिन दिन में तनी याद ही आई। अरे, अरे बिटिया, चली गई तो बड़ी याद ही आई। अरे सासू अम्मा, काहे रोतू? अब तो बच्ची आई नहीं गई। आ बिटिया, बैठा हुआ, देखा तुम्हारी सब मन परसंग का खाना तुम्हारी भौजी बनाए नी। हाँ, तुम्हारे परसंग फरा है ना, तो सारी फरे फरा बनी घरन में। आवा, बैठा हुआ है। हम बैठे नहीं आए ना, हम बहुत इंपॉर्टेंट बात करे आए ना। अरे बिटिया, जौन इंपॉर्टेंट बात करे के बैठ के करो। अम्मा, ई बताओ पहिले, हमका ना एको गहना जेवर दिहो, और ना तो पैसा कौड़ी दिहो, ना तो खेती में हिस्सा दिहो, हमका सब चाहिए आधा आधा। अरे नंदरानी, कैसे बात कर रही सासू अम्मा से? जनतू है कि सासू अम्मा का बीपी हाई हुआ था। आई अटका अटका कहूँ आई जाए, चुपे बैठ के आराम से बात कर लियो, जौन लियो खो ले लियो। ई हमका लागत ई सचिनवा पट्टी पढ़ाए के भेजिस ही है का? नहीं हमार बहिन एबित का रही नहीं ना। का भैया, बड़ा चुन्ना लाग। अब हम बियाह हमार होई गवा, अकेले होई गए, एक नहीं, अब हम दुई दिमाग है ना। अबे तक का हम अकेली रहन, सब जने प्यार कर कर के खाली उल्लू बनाए रहत रहे कि हमार बहिन, हमार बहिन, हमार बहिन। बहिन बहिन कहे से काम ना चली। 25 लाख मइया जौन हमरे पापा कमाए के धरी गए हैं, मास्टर का जौन रही, वही का जौन है कि मिला रहा पैसा, वही में आधा चाहिए हमका। जौन है कि 12.5 लाख, अब खेती मइया हमका आधा चाहिए, 12.5 बीघा। और जौन है कि गहना जेवर में जितना है अम्मा के पास, सब चाहिए आधा आधा। ऐसे थोड़े बात है। हमार मनसवा कहिस कि हमका एक्कौ दान दहेज ना चाहिए, तो झूरे झन्नान विदाई कर दियो। दिहे का वहाँ बेड बक्सा अलमारी, जौन नॉर्मल चलत है, अब वहाँ दुपहिया की एक बाइक दे दियो होइगा। अरे, ई का कहा था बच्ची? सासू अम्मा, हमका गहना जेवर, खेती बाड़ी के, घर दुआर के, पैसा कौड़ी के कौनो लालच नहीं न। अगर बच्ची का यही में खुशी है तो बच्ची का आधा दे दियो, लेकिन बच्ची आपस से एक प्रार्थना है कि ऐसा है ना, चिल्लाए के नहीं, सहूलियत से मांग लियो, काहे कि सासू अम्मा का बीपी हाई हुआ था, हम नहीं चाहित कि हमारी सासू अम्मा का तबीयत गड़बड़ होइ जाए। का भवा है अम्मा, काहे मुँह उतरि गवा? अरे बिटिया, लई लिहो, लेकिन कायदे कानून तरीके से मांगा जात है। नहीं, तुम तो जैसे हम पंचन से लड़ाई आयो है। अबई गाँव गौतरी का मनई सुने तो का कहे कि बहिन काल्हिन दुइ रोज पहिले विदा भई, आजे आए के मइके में लड़ाई लागी। चाहे जे केहू जौन कहे, हमरे मनसवा के एहम खुशी है तो हमका चाहिए। हमरे मनसवा के लगे कौनो कमी नहीं ना, ओका ना चाहिए, ओका तीन मंजिल का मकान और 10 बीघा खेती बहुत आए, लेकिन हमरी खातिर हमका चाहिए। अकिल बतावे वाला भगवान कऊ तो दिहिनी हमका, नहीं तो भैया भौजी सब हड़प लेती, हमका ना मिलते कुछ। हे बहिनी, वैसी सुन, तोरी खातिन जान हाजिर, खेती पाती पैसा कौड़ी का चीज है, तोइका तो बहुत मोहाइत, बहुत प्यार प्रेम करित हम पंचे। तो राजी खुशी से लई ले, हम मना थोड़े करित है, लेकिन यह बात आराम से कहि देती, हैं? पैसा कौड़ी में तो हिस्सा तोर हइये, देइत काहे ना, लेकिन आराम से कहि देती, इतना लड़ाई के कौन जरूरत ही? चल ठीक है, तोइका पैसा नहीं के बात है तो आजे तोर पैसा अकाउंट में ट्रांसफर कर दी। खेती के बात तो चला बहिन, चल कागज पत्तर लइके तोर खेती अपन नाव कराए दीन जाए। गहना जेवर अम्मा का निकाल के दे दिया, जौन जौन पसंद आवे लई जाए, अपन खुश से रहे हमार बहिन खाली बस। सुन लिहे जानवी अपने भैया का मुँह से, अब बता तो खुश है? अरे तोर पूरा अधिकार ही घर मा है, हैं? तोरे खुशी में ही हम पंचन के खुशी है। हाँ नंदरानी, तुम खुश हो तो हम सब जने खुश हैं। चलो ठीक है, अब इन्हें खाए ले, खाए के ही लगे, चलो फिर खेती का नाम वाम करवाया। अरे यार, ये जानवी इतना टाइम हो गया, पता नहीं कब आएगी। अब तक तो इसे आ जाना चाहिए था। अरे बेटा, तुम्हारी जानवी अभी तक मायके से लौट के नहीं आई? कहाँ मालकिन अभी तक लौट के आई, बस आने वाली है। जैसे आ जाए तुम्हारा हम पूरा पैसा अदा कर दें, अपना जो है कि हम निकल लें अपने गाँव को। अरे आप दोनों लोग यहाँ, मम्मी पैर छू। आओ आओ बिटिया, भैया छोड़े आए रहे। हाँ सासू मम्मी, भैया छोड़ के लौट गए। ठीक जैसे तुम कहे रहे यार सचिन, वैसे भवा। सारे गहना जेवर बैग में लादि लायन अपने हिस्से के, और सारी प्रॉपर्टी आधी खेती नाम करायन, और आधे 12.5 लाख रुपया अपने अकाउंट में ट्रांसफर कराए लीना। ठीक, अब तो खुश हो? तुम्हारी प्यार के खातिर हम कुछ भी कर सके थे। अरे तो यार ऐसा करो ना, अपने बैंक अकाउंट में ट्रांसफर कराए हैं, हमें ट्रांसफर मार दियो यार, बिजनेस करे जा रहे हैं, बहुत तगड़ा सोचेन। तो हम सोचे रहन कि थोड़ा बहुत लोन वोन ले ले, लेकिन लोन लिए का जरूरत है, जब हइये हमार तुम्हार पैसा एक्के आए, अब ट्रांसफर कर दियो तो अपन जौन है बिजनेस शुरू कर लिए, अगर तुम्हारी इजाजत होए तो। अरे हाँ बिल्कुल, नौकरी से अच्छा तो बिजनेस अच्छा है। लाओ बहिन, हम ट्रांसफर करे दे रहे हैं। देखो अपने मोबाइल से तुम्हारे अकाउंट में हम ट्रांसफर करे दे रहे हैं। लियो, ट्रांसफर मार दी ना, अब चेक करो आएगा बैलेंस कि नहीं। हाँ यार जानवी, आ तो गए पैसा सारे। Thanks यार पैसा दिए के लिए। सासू मम्मी जी, हम कुछ गहना जेवर लाए हैं, तो अपन जौन है कि कागज जौन है कुछ खेती के प्रॉपर्टी के, तो उनका आप रख लियो। ठीक है बेटा, ले आओ बैग। देखो मालकिन, काम बन गया, पूरे पैसे हमारे अकाउंट में आ गए, हम तुम्हारे अकाउंट में ट्रांसफर कर देता हूँ। आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म, फैसला खत्म, जितना कर्जा था सब अदा। जो प्रॉपर्टी कागज है और ज्वेलरी है, उसको तो हम लेकर चले जाएंगे अपने गांव। अरे उसको भी दिए जाओ। उसको हम कैसे दे दें? कम से कम वो तो मेरे लिए छोड़ो, तुम्हारे 10 लाख कर्जा था हमारे पे, तो 12 लाख ब्याज समेत लगा के हमने दे दिया। अरे चल ठीक है सचिन, गुस्सा मत हो। अब बहू को क्या बताएगा? बहू को क्या, धक्के मार के अभी निकाल देता हूँ इसे मैं। लियो सचिन, इमा वही प्रॉपर्टी कागज है और गहना जेवर है। का हुआ सचिन, गुस्से में काहे देख रहे हो? ओ मैडम, अब तुम्हारे इस घर में काम नहीं है, निकलो यहाँ से। और मैं भी जा रहा हूँ अपने गाँव। अरे का बोल रहे हो सचिन, काहे मजाक कर रहे हो? ओ मैडम, ये हमार कोठी हवेली ना है, और जौन पीछे खड़ी कोई हमार मम्मी उम्मी नाही, ये मालकिन आई, हम इनके नौकर आहिन, ई घर में काम करित रहन। 10 लाख रुपया कर्जा हमें बाप लिहे रहे, हम लिहे रहन, अदा करे खातिर बैठे रहन। तुमसे तगड़ा खेल खेलेन तो अब कम से कम एक दिन में कर्जा निपट गवा, नहीं तो अबे पूरी जिंदगी हियाँ घास छुआला करित। अब तुम्हारा कौनो काम नहीं, हम जा रहन अपने घर, और तुमहू जाओ अपने घर। आज से हमार तुम्हार रिश्ता खत्म, टाटा बाय बाय। अरे सचिन, ई का? 3 साल से जौन कॉलेज में हमसे मिलत रहे, हमसे प्यार करत रहे, उ सब का ऐसा झूठा आए रहा? अरे बहू रानी सुन लियो, कॉलेज वालेज कुछ नहीं पढ़ती, तो पाँचवीं फेल है, पाँचवीं फेल। हाँ, कहूँ एडमिशन इनके कॉलेज में नहीं रहा, तो तुम्हारे चक्कर में पटावे के आवा जावा कर रहे हैं तुम्हारे पाछे। बाकी ये तो मेरा नौकर है सचिन। बता, इतना बड़ा धोखा हमारे साथे। ठीक है, हमारे भैया बाप महतारी सब जने कहत रहे भौजी होरी, पहले तो विश्वास नहीं करिन, लेकिन हमारी जोर जबरदस्ती में और तुम्हारी जौन मगरमच्छ के आंसू बहायो, उन्हीं पर विश्वास करिन, विश्वास करके बियाह करिन, हमारे साथे विश्वासघात करे, हमार सारी प्रॉपर्टी हड़प लियो, सारा पैसा अकाउंट में ट्रांसफर करवा लियो, तो जाए के इतना बड़ा धोखा दियो हमका। चलिए मैडम, चलते हैं, हमारा तुम्हारा हिसाब खत्म। चलिए माय स्वीट जानवी, बाय। अरे सचिन, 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 हमार जिंदगी बर्बाद कर दिया तुम दोनों जने इतना बड़ा खेल खेल के। जौन 12.5 लाख रुपया लेके आए हो, वो सारे सचिन हमारे अकाउंट में ट्रांसफर करवा दीन, हमारा कर्जा खाए रहे। बाकी अब हमारो तुमसे कौनो रिश्ता नाता नहीं, अपने घर जा सकती हो। का? हम तो कहूँ की न रहन, न घर की न घाट की। अब हम कौन मुँह देखाई जाए अपने महतारी बाप का? चलो, हमको हमारे पैसे मिल गए, और क्या करना। अरे, हम कहे ना कि बियाहे हम आए नहीं पाए ना है, तबीयत खराब रही, लाओ अपन मुलाकात होइ जाए तुमसे सबसे। आओ, बिटिया का यहाँ जानवी का बुलाइ लिहो, अपन मुलाकात कइ लिया अब। अरे, अबहिन पद फेरे का रसम करवाई गए बहिन, तो गई दो चार दिन। अच्छा, चलो, अब आई हो तो बहिनियो, अब रुकबे करियो दो चार 10 दिन, फिर मुलाकात करि आए जाए, गाड़ी में बैठ के जाए भैया के, हमरे बेटवा के, आ हुआँ मुलाकात उनके ससुरे में करि आए जाए। चलो, जस कहो, साड़ी सूड़ा लाइन है, पायल लाइन है कि दइ दिया, पहिराइ दिया अपने हाथे से। लियो मौसी, लियो, रसगुल्ला खाए लियो, पानी पी लियो। ला पतोहिया ला, तोरे हाथे का रसगुल्ला बड़े नीक लागत है। आओ मौसी, बड़का बड़का ठीक है घर में? हाँ पतोहिया, तुमका याद बहुत करती सब जनी हमरे गाँव का, कहिहैं कि दुलहिन आई रहे बड़का, तउन बहुत अच्छे से गौती बजौती, नचती कूदती है। बियाहे में जब गई रहे हमरे बेटवा के, बहुत याद ही टोला मोहल्ला तुमका सबका करत है। देख लिया, माँ तबीयत खराब रही, आई नहीं पाइन, बेटौना आवा रहे। चला, कौनो बात नहीं मौसी, आगे पीछे आई जावा जात, अब तबीयत खराब तो का कर सकत है? हैं, जू जामा से बढ़ के थोड़े कुछ है। अरे, अरे, भौजी। अरे, का भा नंदा रानी? अरे, अरे, भौजी, तुम्हारे नंदोई हमका लूटि के चला गवा, बर्बाद कइ दीसी। ई का कहा तू नंदा रानी, कुछ समझ में नहीं आया। अरे बहुत झूठा निकरा तुहार नंदोई, हैजा गाड़ा नास पीटा नास काटा काऊ काऊ कही हम। जितना गहना जेवर 12.5 लाख रुपया, जितना खेती कागज पत्तर सब लइके चला गवा हैजा गाड़ा। वही के ना तो घर दुआर ना तो खेती पाती। जइमा हमका बेच के लइके गवा रहा महल कोठी में, वा तो वही के मालकिन के आ रही, नौकर बना रहा वही घर के। हमका झूठी बोला, सब बर्बाद कई के चला गवा। ई देश दुनिया का अबई न करे, कहूँ अंत्य शहर के आ रहा है। चुपा रहो नंदा रानी, बताओ भला, इतना इतना नुकसान होई गवा, तुम्हार जिंदगी बर्बाद होई गई। नुकसान के तो चलो कौनो बात नहीं, लेकिन बियाह ता बियाह कई के जिंदगी बर्बाद कर दीसी। अब बताओ भला का होई? हमरी बिटिया की जिंदगी बर्बाद कर दीस हैजा गाड़ा। यही खातिर नंदा रानी कहित रहेन, एक बार पता कइ लीन जाए, लेकिन तुम बियाहे का जिद लगाए रही, मानिव नहीं न। तुहार भैया का मन से नहीं रहा कि बियाह हुए। का भवा रे, हैं? का बा मोटे की? ई बहिनीवा कैसे रोए रही? कैसे हमरे घरे आए के बिना बताए? अरे बताओ तो हम आने ना लाई, कौन दुख परेशानी होई गई? अरे पूछो ना, कौन दुख परेशानी नहीं बा हमारी नंद का साथे। मारी सी के घर संसार उजाड़ के हैजा गाड़ा चला गा धोखेबाज। जौन रुपया पैसा दीन गा रहे, वह लइके चला गवा धोखेबाज। बताओ, बताओ भला, बताओ। यही खातिर बहनिया हमार बियाह करे कोई की बातन से मन नहीं रहा। मगरमच्छ का आंसू बहाए बहाए इतना बड़ा धोखा दीस। लेकिन बहनिया, तुम टेंशन ना लियो, वही का तो हम जेहल पहुँचाइन के रहब। पता दइ दियावे थाना पुलिस का इहाँ, ओके घरे जइहें पकड़ के लइहें वही का। अरे भैया, कहाँ जइहें घरे पकड़ के लइहें? जौने घर में हैजा गाड़ा हमका बेच के लइगा, उ घरे उ का ना है हैजा गाड़ा नास काटे का। उ तो उ घर में नौकर बन के रहत रहा, घास छोलत रहा, उ तो कौनो मालिकिन का घर हुआ है, दो तीन मंजिल के कोठी रही है। हाँ, बताओ, इतना बड़ा धोखा दीस, अब वही का पता ना मिली कहाँ पुलिस ढूंढी। बताओ, यही लिए बिना जाने बूझे कुछ करे का ना चाही। अपनी आपा जौन जाना पहचाना रिश्ता लगाओ, जौन जाने पहचाने काम करो, रिश्तेदारी में बियाह शादी करो, वहीं ठीक रहत है नंदरानी, वहीं ठीक रहत है। अब बताओ, हमारी जिंदगी बर्बाद कर दीस हैजा गाड़ा। हम पंचे रिश्तेदारी में बियाह करवाई तो लव मैरिज में ही आजकल भरोसा तो नहीं रहत कौनो। भौजी सही कहे, तुम्हार पंचे के बात मान लिहे होई तो भैया के बात मान लिहे होई तो आज यह नौबत, आज यह दिन देखे के ना होते। बहुत घमंड में रहित रहन अपने पढ़ी लिखी एमए बीए पास, सब घमंड चूर होइगा भौजी। सब घमंड चूर होइगा भौजी। ना रोआ बिटिया, ना रोआ, हम दूसर बियाह देख दाख के करब, परेशान ना हुआ, अब तो जौन भवा अबे भवा है, परेशान ना हुआ। का करी अम्मा, सब हमारी गलती, तुम्हारी पंचन के बात माने होई तो आज ई नौबत ना होता है अम्मा, हमका माफ कर दियो, माफ कर दियो अम्मा। अरे मोरे भैया, आज तुम्हारी बात माने होई तो ई दिन देखे के ना पड़ती। हमका माफ कर दियो भैया, हमका माफ कर दियो। ए बहिनिया, ना रोआ, अच्छा ना रोआ, चुपा रहा। जौन भवा त भवा भवा है, ना रोआ। तुम्हार बियाह ऐसा ही ढूंढ के करबे, ऐसा धूमधाम से करबे कि पता ही ना चली कि हाँ, जौन है तुम्हारी जिंदगी में ऐसा कबो मोड़ आवा रहा है। परेशान ना हुआ, भगवान जौन है कि करिन ही, का पता कहूँ हमसे गलती भय कहूँ न कहूँ, तबहिन इतना नुकसान भवा है। उतना धन दौलत हमें किस्मत में नहीं लिखी रही बच्ची। लेकिन भैया, अब की बियाह करे त हम बहिनन से कहित, चाहे जतना हैजा गाड़ा कौनो मिले, हमका सिखवाए भरवाए, लेकिन हम 1 रुपया न लेब, न एक दान दहेज लेब, न खेती बाड़ी में हिस्सा लेब, न घर दुआर में, न तो गहना जेवर में, काहे हम पैसा कौड़ी में, काहे में हिस्सा हमका न चाही। हमार हिस्सा चला गवा, अब हमका 1 रुपया का दान न चाही। देख लिहा बहिनी, यही लिए कहत अपनी आपा ना करे के चाही। जौन घर वाले राजी खुशी से सेटिस्फाई होइके जौन रिश्ता करें, घर वालेन के तसल्ली से वहीं।